कहो जीजा, सीमेंटे के बनवाए हन का? काट। आए तो कटे तब न। चलते ही फट चूड़ी उड़ी पहिन के आज जाब नैहरे। नैहरे जाए के खुशी में का बताई, आज भूखिया ही मरि गया बाबा। रोज एक एक छितवा भात दाल खाई लेत रहे, आज इतना खुशियाली चापे बा। हाँ, त मम्मी के फोन लगाई कहि दे रहे, त भौजी त बनायन होए खाना पीना। एक्कई हाथ हम चूड़ी पहिने बेकाए में त घड़ी लगायन है, भल भैंस छिनार चलत नाइन, 3 बजत आटई। ओइसे 12 ही बजत होए, एम्मे त 3 ही बजत, काला ही 3 बजता। ई सही होए कि ना, चलत है नैहरे, वहीं बनवाए लेबै कि दके देखत आटई है। सैयो हमार काम पे गहन, जैसे ही यहीं कहि देबै, "आवा चला नैहरे।" ओनहु बहुत दिन होइ गे ससुरारी गए, ओनहु पहिले मत नदिया गाड़ा हर दूसरे तीसरे दिन पहुँचा रहत रहा। अब ओकर लगभग साल भर होइ गवा ससुरारी गए। यहाँ दइया बिदैया गहबरई पइही सैया हमार। आय राम, छिलोर लेहस का। का रे, बैठी है यहाँ, चल खाना वाना बनउबे। कैसन चूड़ी उड़ी ससकावत है? आज करवा चौथ हौ का? करवा चौथ अब है, कहाँ आई जाए? तो कहाँ जात है सज बज के इतना? चलता ही तोहरे ससुरारी। हट, ससुरारी चलत है, का ले जाबू ससुरारी? अरे जानत ना, यह 9 तारीख के राखी है। तो राखी है तो का मुँह उठाए चली जाबू, अब भैंस बान्हे बिना? हाँ, तो और का करबई? एको रुपये पावत है, केहू हाथे धरत है? खाली 4 किलो मीठा अउ 50 रुपये के राखी लेके पहुँच जात है। अरे सैया, 2 दिन अगवा से चलबे तो सही रहे। देखा, अब हाँ ना, तोहार छोटकी सढ़ुआइन आइ के बान्ह बून्ह दे, कुल हद पद उहै लइ ले। भल भैंस लइ ले, केतना हद पद मिल जात है? 100 रुपल्ली बिदैयो ना मिलत। चलब उहै तोहार मम्मी 20 रुपये खीसे में ना देही, ला दमाद, दमाद खुश। और जौन इतना लगतिये लगाइ के जाइत है, 500 रुपये भाड़ा लगाइत है, तब कतौ जाए के 2 किलो 4 किलो मिठाई लेबै, तो दू चार ठे राखी लेबू, एक तड़ोसी पड़ोसी सब बनवाई लेही, वही 10-10, 5-5, 20-20 रुपये देही, सरवा जवन खर्चा करे, उहौ रिकवर नाहीं होइ पावत। अच्छा, तो का कुल रिकवर करे के चक्कर में पड़ा है का तू? नाही, घरा दुअरवा लुटाई दे, वही नैहर में छोड़ दे, जा, ले जा। हाँ, साल भर में आज ससुरारी जाता है, इतना पनपनाता है कि अरे राम रे। अरे जाए का घान है हम ससुरारी। हाँ। हम तो यह कान पकड़े है कि आजू बाद ना जा भाई। और जात है तो आवे के मन नाई कहते, बैठ के खाए लागत है। बैठ के खाए लागी थे, जब नगद मिले तब ना, वही साग भात मिलत है। साग भात का? चला जल्दी से निकारा अपन घोड़ा, चली। घोड़ा गाड़ी ना निकालब, और कैसे एक हाथे में का चूड़िया ना पहने रे? घड़ी लगाए हैं इन फैशन में डब्बा। चलतउ बा, कै बजे त बुद्धि बा बताओ, कै बजे ता? 3 बज के। 3 बजत माई, 12 बजता। 3 बजावत हऊ। एम्मे तो 3 ही बजता ना। तो बोलाई के अपने भैया के लिया चली जा तू न। पता सही काहे 3 बजता? हाँ। चलत चलत डगरे भर टाइम निकल जाए, पहुँचब 3 बजे, सब कहीं कई बजत, कह देब 3 बजता। हाँ, बुद्धि त बा नाई। बुद्धि त बा नाई। पढ़े लिखे हो तू त घड़ी देखे जनतू, या हम नाई पढ़े लिखे हई, तबो घड़ी नाई लगाई। तू कहै का चाहता है? यही हम कहै चाहत है, तोहरी नइया अनपढ़ गवार ना है, तबो हम घड़ी ओड़ी नाई लगाई। अच्छा। हाँ। देखा कान होना में एक निकला गाता ये। अरे बाप रे बाप, झुमका पहिने हैं तीन तल्ला, जैसे जात हूँ भाई के बियाहे में। केतना तू जरत है? केतना जरत है? बराते जाए बिना पहिने हउ का एतना कुल टिक मटाक के? अब का गलवा में कुल लाल लाल लगाए है रे? ब्लश। ब्लश? ब्लश मारे है। हाँ, दुल्हनियन के नइया तीन किसिम के लिपस्टिक लगाए हैं। अब कैसन अखिया नियर पियर करे है? लाइनर लगाए है। हाँ, लाइनर लगाए हैं, मस्कारा। इहाँ रोज चुरैनियन के नइया रहत हूँ, और सब रहे सूत उठ खटिया के लगे चली अइबू जगावे, देख के सब रहे झैं छूट जात है। अरे। और आज जात हूँ नैहरे तो बड़ा टिक मटाक करे हूँ। तोरे भौजी के लड़किया भव का सोहर का जात है? अरे बस कर, चार देवरान जेठान तोहरे आगे फेल हइन नदी के गाड़ू। और तोहरे आगे गाँव 50 दुल्हन फेल बाहिन। हाँ, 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 वाह, बात ही अलग बा। हाँ। इतनी सुंदर है ना। तब आज चलबू हमरे संगत, गउँवा वाले देखी कहीं, अरे, ई फलन मेहरुआ हुए, रोज तीन पागल एस टहरत है चुरैनेस। आ, कल्लू के लड़कवा डेराई के रहा। हाँ, कहत रहा, "डाइन आंटी, डाइन आंटी।" हम कहे, "डाइन?" ई कहत रहे, "सैया, देखा, अब हम चलता ही राखी बान्हई, मजे के पैसा जुटाई लेबै, 2-2 रुपये के राखी सबके बान्ह के लजइही, डेरइही, रान पड़ोसी 100-100 रुपये देबै करिही, मेहरारू वही।" उ तो हम देखे ही केतना दइये तू पाए हऊ चला ना। अगली दइये पाए रहे, डगरई मार छोड़ ली है कुल, दइ दे, दइ दे कहि के। इतना सज बज चले जरूरत ना आवे। अब केतना तू लड़त है, अपने महतारी की याद ना आवे देता। अरे लड़ब ना हम, जब दुई रोटी पोई ना सकतू तू, खाली ओठला लियब जियब हम का? दुई रोटी पेटवा में जाए तब न जियब, कि तोहार टिक मटकवा शौक सिंगरवा देख के जियब। चला सड़ुआइनिया होए। सड़ुआइनिया गई तेल ले। चले क होइ चला, लिया के चली पहुँचाई दे, एक रीत रिवाज हउवे, और हमार इतना मन नाहीं बाटे तोहे नैहर लिया जाए के। चला, चला, जा तू गड़िया निकाला। हम निकालत है और अब सजू जिन देह भरे में कुछ। हाँ, ठीक बा। हाँ, और ई तीन तल्ला क झुमकी झुमका निकाल दू, हमरे सामने पहिन चलू जिन, और नियर पियर जौन आँख करे हो ना, वहाँ हम कुल रगड़ देबे वहाँ। तो के कहेस गलवा लाल कइल रे, का लगाए है? का करी, ब्लश नाई रहा है। अब कैसन ई चोचिया दुई कलर करे है, करिया और लाल? अरे, ऊ कहत ही तोहइ ना, गलवा जौन लाल करे, पता का लगाई, चुकंदर रहा, वही काट ले गलवा में, ऐसे ऐसे रगड़ ले, ब्लश नाई रहा सही, अब का करी? अब तम पल्लू ले ले, नैहरे में नाई बाहू। अब पूरा रास्ता भर ना पल्लू लेके चलू, अब वहीं चाहे पल्लू गिराऊ चाहे नाई, लेकिन हमरे यहाँ बाटू तो इज्जत से रहे के परे। आवा जल्दी से। इनका नदी के गाड़ू के ना तो मन कहत यहीं पल्लू में ऐसे गठिया फांसी लगाई देई, चला जाई ये नदी के गाड़ू। नैहरे चलते ही मन कहत ना वहीं रस्ते में बरगुदर के पुल पड़े, वहीं झोंक देई, लेकिन का बताई साइकिलिया के चलाए। आ गाड़ी निकारा, साइकिल से हम ना जाबई। जब देखा तब वही साइकिल। सब कहत है, "बुआ, आज तक तू साइकिले से आवत हू।" जवन पाए है ससुररिया से उहै निकालब। चलत हई ना, अब है मांगब बूढ़ा से, गाड़ी देही, उही से तोहे लियाई के आउब, साइकिलिया उहीं छोड़ देब। आवा जल्दी से। हाँ, आवत ही है। चली छिनारी के महतारी तो हमार दई देहे बेखे खचखचवा साइकिल, खटर खटर ची ची डगरी भर करे। निक्यारा आवत ही है, चली। ए दुलहिन, बताई दे दुलहनिया से कपड़ा धोवत बा, दिन भर कामइ करत रहत है, कुछ खाना बनाई ले। का भा अम्मा, बोलाऊ का? बोलाए हैं, कहे है आज बढ़िया खाना कुछ बनाऊ। काहे के? अरे बिट्टी आवत है राखी बांधे ने। अच्छा, अइही का? हाँ, मशरूम के भाजी और पूड़ी और खीर कुल बनाई देहू। ठीक बा, है अम्मा, बनाई देबै ने। हाँ, और चाउरो नाई देहू थोड़ से, ओकर जानत हो, पूड़ी सूड़ी से पेट नाई भरतई। अच्छा। हाँ, और खूब तेल मसाला नाई के बनाऊ गहबरा या बढ़िया से, दमादऊ अइही संग। हो, दुन्नू जने अइही का? तब का, अइही के जने रहइं एक आध दिन, नाई तो बांध बूंद के चली जइहीं अपन। हाँ अम्मा, अच्छा बा है, चली आवत है ना, अपन घूम टहर जाए। और कौन घूमे टहरे के बाहर रहइ नहीं? हाँ, यहीं रही 17 दिन, एक महीना रह जइहीं त तोहे तकलीफ होए लागे। अरे नाही अम्मा, हमई का करे तकलीफ होए, कभो भवा बा कि होबई करे। हाँ, जा बनाई ना वो बढ़िया से, और जल्दी से बनाऊ, निकरे वाली हैं। हाँ, ठीक बा, बनाई देत हई। हाँ, 17 दिन रही, एक महीना रह जाए, वहाँ 8 दिन तो भारी पड़ जाए, जैसे बोलत हईन। चली हईन बड़ी। आ जाए हमार बिटिया रच के रौनक आ जाए दो चार दिन। का रे मलकिनिया? आए। अरे कैसे आए? आवे क होइ आउ, नहीं जात ही तोरे भैया के राखी मिठाई पहुँचाई आउ। आ नदिये गाड़े परसियो ले माफत मचाए बाटइ है, तैयार होई के आवत है, ये गड़िया के बांध बांध देत है। का तैयार होई के आवत है? 1.5 हाथे के पर्स लटकाए है, 1 रुपये बा? मेहरारू त खाली पर्स लटका के टहरा निकल जाथिन, खर्चा त कुल मनइयो के जेबा से होत है। हाँ, त कई नवा देहे है जौन रखे रहबई। कई नवा देहे त का जरूरी है के लटकाओ? हाँ, ले है 40-50 रुपया, वहीं जाबई सब बुआ बुआ करही, देब ना का, 10-5 रुपये भी दे उदाई। अरे 40-50 रुपये कतौ कोने अतरे ब्लाउज में खोस ले, जरूरी बा इतना बड़ा पर्स लटकाई ले? ढिल होई गे ब्लाउज, अब दुबराई गई है, तोहार माई कितना सतावत ही ना हमका। कितनी मोट का रहे, छिनारी क हुक न बंद हो, टूट जात रहा, नैहरे रहत रहे। यहीं कुल झूला था, नाई दे पैसा सुर्रुस गिर जाए। अब हाँ कौनो काम कहि जाए बैठ उठ के करे बिना, त कहबे कि हम देह संभारी कि काम करी। और पर्स संभारे के नैहरे लइ चले के बाटे, बराबर 4 हाथे का भाई, 2 हाथे का और रहा, तू लटकाई लेते। चल अब। देवाए रहा, देवाए रहा का? देवाए ना रहे, नैहरवा के यार देवाए तोहार। आह देखा, जब देखा तब आपन फॉर्च्यूनर लइके रेडी रहत है नदी के गाड़ू। अरे त हमार ससुरार इतनी नीमन बा, देहे जवन तू है लइके चलब। हाँ त गाड़ी में चोकात है कि नाहीं ई डंडा? यही अपने माई से कहू आज चल के कि जवन देहे हऊ हमरे सैया के, उ हमरे गाड़ी में चोकात है। तब देख कुछ सोचही समझही त दू चक्का चार चक्का देबे करही। एके स्कूटी न मांग ले तू न। मांग ले के था बिदा। बियाह के 4-5 साल होइगे, तोहरे जुगाई तू रख लना खरीद लेके, हम बैठे चलत ही, सम्हारा चाहे नाई। और चल के नैहरे में आज कह दू कि हमरे सैया के दई देखे स्कूटर दई पकड़े रहा। हम पकड़े है, तू बैठे। कही था खावा पीवा कम करा रे मोर माई। का रे? नदी कर संभार। संभार का? खाए वही ले का रे वहाँ से? बैठ। खाए कहाँ है? नाश्ता ही करे दू तीन ठे परेठा। भूखा हम बाटी और गिरत भरात तू बाटू। बैठा शांति से। चली? अरे बप्पा रे। हे नदिया गाड़े, हम बैठबे न करब तोरे संगे साइकिल पे। अच्छा, जो। बैठा, बैठा। हाँ, बैठा, बैठा। बैठा, हम हुमचे हई। हाँ, हुमचे हई। तू डलावत डलावत लई चला ना, चढ़ा जिन। हाँ, ठीक बाटे। हाँ। इतनी हेवी मेहरारू पाए हई, का बताई हम। देखा? आराम से बैठे। सुना। अरे संभारे रहा, यह देखा नदी के गाड़ू के मिर्गी आवता। मिर्गी आवता? संभाल पउतइ नाहीं हन मेहरारू, तउने चार मेहरारू करिहीं। अड़ोसी पड़ोसी के झाँकत रहत हन। चल के नैहरे मा दू चक्का ले लू, ओकर मूड़ी उड़ी ओजन रही तो हम। खावा करत कहबा नदी के गाड़ू, न नेनुआ खाब, न कोहड़ा खाब, न करैला खाब, न भिंडी खाब, त का खाबे तई? हम? वही पनीर है, पनीर तोहार बाबू रोज खियाए हैं। अच्छा बैठ चुप मार के, अब हम चलत हई। हाँ, अब तुम्हारे रहने बैठे बैठब ना। हाँ, चल बैठ। अब हाँ सीटी मारब चार यार, यहीं कूद परही बुलेट लइ लेइ। दूसर लगवाबे का? जय बजरंग बली। चली? हाँ, हाँ। चलत हई। ये कहाँ पे गोड़वा उठाए? अबे तो जमीनियन धरे है। अरे तो गिर जा। सोझ करबा। बैठी रहो। कैसे तू 40 साल क होइ जाबा तब हमका संभरबा? हमें ना समझ में आवता, हमरे किस्मत में इहे बुढ़ापा लिखा रहा। चला। अरे अपने भाई से चार चक्का मंगा के चली गई रही हो तू। हाँ। हमरे किचाइन फाने हो कपारे। धोती बझाता टाई। धोती अपन हुई बटोरे रहा। चला। अरे राम हो राम, बड़ी चढ़ाई बे। चला जना, पहाड़ क्रॉस करत है। हे सैया। का हौ? एकदम पन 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 चला। कैसे चली पन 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 पन? भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे। हट, उधर हट, तुरंत उधर। छिनरऊ गाना गावत हऊ, यहाँ हमार पसीना चुआ जात बाटे, तोहई मजा आवत बा साइकिल पे बैठ के। दू चक्का सोई थमहू खवा लागत। अब हम हिंचत हई हाथी अस बैठी हऊ, ऊपर से कान खात हऊ। कान खात हऊ। रचिक नगद लागत रहा, बैठ के झूमत रहे, हवा चलत रहा, गाना गावे लागे, तोहर गड़िये जर गई। अरे सुरताल बा, गटई पकड़त हऊ। भैया मेरे राखी के बंधन को निभाना। ई कौन बात हो रे? शांति से चले को चल हमरे संगे पैदल, और नहीं तो बैठ चले को शांति से चल। गाना गुना गइबे ना, तो छोड़ के लौट जाबे बाबा हम। चला पैदल ही चलता ही। हाँ, तो चल। तोहरे संगे हमार किस्मत ये जरीब चला। नदी की गाड़ू। अब गनवा गावा, हाँ, हमहू तोहसे सुनी। तो बियाह कइ के हमार जिंदगी नरक होई गे बाबा। गनवा गाई, के लेइहैं बालम उधार हो, बालम चित से उतरि गए। चला जाई क्या दू चार दरे, मुँह मारी आई। चला जा, के पूछे तो है। हाँ, हाँ। तब तो होश ठिकाने आई जाए ना तोहार। अब जब तक तोहरे ऊपर मरत हई, तब तक तोहे कदर ना आइबा। जब मरब बंद कइ देब ना, तब कदर होए चालू हो जाए। कदर होए चालू हो जाए। पल्लू ले पहिले तई, ले पल्लू दन्न से। अरे यार। अबे रच्चौ सीमा क्रॉस नाई के, अपन घरे के सरहज नाई डाके, तोहार पल्लू मूड़स गिर गए। ले नदी के गाड़ू ले, चला। हाँ, और तोहार बस चलत सेनुरौ लगाए के न जा तू। सूट सलवार पहिन भैया के यहाँ पहुँच जा। हाँ। हाँ। चला। खाली पौतू नाई, नहीं जींसो पहिन ले तू और शर्टौ। हाँ, चला। चला। फटाफट। अरे तो धर्मेश देव। का रे? हाँ। कहाँ रेलत है? खोल मुँहा। का रे? तो हमें देखा तो का नदी गाड़े आना कह दे है। तो मुँहा खोलते न टाइम। हाँ। हिला देता, देख हम कहाँ गए हई। अरे यार, निकल गया बाबा रे। बचियन मुँहे बगल बहाई, गो उठाई ले। ठीक है गाड़ू, मोह हम तोपे हई, आन्हर तू भा है। अरे तो जब चापे जात हऊ, स्टीयरिंग हमार ओहरे भाग गई ने। हाँ, जना चार चक्का ले है, स्टीयरिंग ले है। चल। चलू, तोरे संगे का बताई, एकदम हमार जीवन नरक होई गया बाबा, बियाह कई के। पैदल पैदल डोले के परत आटई, अच्छे से कतौ शादी बियाह भा होतई, आज एकदम बुलेट पे फटफट फटफट करत कि नैहरे पहुँच हाँ, तो जे बुलेट फटफट फटफट करत ना, उ कौनो गलती करतू त गलवौ ताक ताक फटफटावत। हाँ, जितना गरीब है उतना ढंग से रहा। अरे हो, बाजार लाग बा। हे सैया, का? जा मिठाई ले ले। का होई मिठाई? अरे मिठाई ले ले जा। मिठाई जिन ले, कुल तोर बहिनिये वहिनिये त लियाइन होई, एक त मनई खात है, एक खिया के अपने भाई को ही में से बांध दिहू। नदी के गाड़ू नहीं त साल भरे में आज जात ही नैहरे, और मिठाई न लइके चली। मिठाई लेके जाबू? हाँ, तब का? चला जाते बाजारे में लइ लेबै, और यहीं खड़ी रहू। खड़ी क्या रहू? हाँ, तब का तू डोलत रहबू का? ए भैया बैठाए चला हे। भैया, भैया ना बैठा ही, पैदल ही चला। भैया बैठाएगा होता है कि भतार नदिए गाड़ा पंचर साइकिल लाई घूमता। भैया, 10 रुपये लाई लिए भाड़ा है भैया। चुप रे। भैया बैठाए चला, भतार नदिया गाड़ा पंचर साइकिल लेके टहरता। बैठू तब हवा निकला हो ओकर। जा नर्सवा लेके आवा। चला, वहीं खड़ी रहा तू, यहीं छोड़ के जाब का? तो हमरे आँखी के सामने वहीं खड़ी रहा, वहीं से जाबे हम नरसा और तोहार राखी फाखी लेके आवत है। आवा जल्दी से। अरे तब आई गया तो जावा मिठाइये लिए आउबा। तो जात है ना, हलला, यहीं साइकिल रखावत रहो, कतौ यार वार बौकी जिन मारे, केहू झाँके जिन, हम लेके आवत है। हाँ जा, खूब निक के मिठाई लेके आ जा। अरे वाह, सैया हमार गा है ना भाई, 1 किलो छेना लिए ही। सैया, 1 किलो छेना, आधा किलो बर्फी। इमिरती गरम गरम छनात है यार, लाई लेतन एक पाव हौ। सैया हमार अच्छा हन, भले इतना कचर कचर करत हन, लेकिन हमका बहुत मानत हन। ए सैया, हे, हे, हे हो, रखिए लइ ले। पाँच छठे लिया, लइ ले पाँच छठे। मेरे भाई तो एक्कै दू ठन, अड़ोसी पड़ोसी के बांध के अगर लइ जात 2 रुपये के राखी बांध के, का दिक्कत बा? वैसे अड़ोसी पड़ोसी में ना सब पैसा बहुत कम देत है, तो उनका सबके बर्फी ना खियउबै, वही इमिरतिया खियाइ दे। इमिरतिया महंग परे, बिस्कुट की त चला मिठाई खर्रहिया फर्रहिया आइन रहे, वही दे देबै ने। आवा, आवा। ला। दा। ला, ला। और चला हाली हाली फट से चली। और भैया तोहार अगोरत होई, रखिए बांध दे। आवा। क्या लइके आए रे निबहुरुआ? अनारसा के सीजन चलत, इतना बढ़िया मिठाई लिया है अनारसा। कहाँ आँखी देखे के मिले, 12 महीना में एक दइया ये मिलत है। नदी ग्याड़ू सरी सरी मिठाई हमरे भाइन बिदा लइके चला आया है। जब नगद नगद मिठाई लियो तो खातिन, तबे न भौजइये नगद नगद पैसवो देतिन, सड़ियो देतिन। ऐसी नगद मिठाइये कौनो ना रहे, कुलिम सीढ़ा चुअत रहा, कौनो छेना रहा, कौनो बर्फी रहा, कुल गील गील होइ रहा, जवन बरसात के मौसम चलत। यही बहुत बढ़िया लगा हमें, अनारसा लइ लेहे तबे। ई के है ना तोहरे औकात के बाहर रहा कुल चीजिया, ई तोहरे औकात में रहा नदी ग्याड़ू? अनारसवा लेत रहा निबहुरा, इहउ 1 किलो ना लेस, कैसन चार ठे ले रे? एक पौआ ले, हम कहे सात आठ चढ़े, लागत टेनी मार दे, चार ठे चढ़ा खाली। टेनी मार दे, सब तो हम पेनी मार देब। चला अच्छा। चार पीस अनारसा लियाई है नदी ग्याड़ू, अरोसे परोसे सबके का का खियउबै? अरे त गाँव भरे के तू ठीका लेउ कि अपने भाई के खइहीं ते कइने एक जुठरवा के पानी पियाई दू, और अगर उहउ न खइहीं त एक अनरसा में चार टुकड़ा कइ दे, चार अनरसा में आठ टुकड़ा कइ दे, मार मिठाइये मिठाई होइ गई। चला। हम सोचत हई एक भतार में 10 भतार कइ दे चीर के, 10 भतार ही भतार होइ जाई। कौनो साड़ी देवही, कौनो कपड़ा देवही, कौनो मिठाई देवही। नदी ग्याड़ू गरम छेना लियावे, अनरसा लइके चला आए ना। रखिए 50-50 के ले है। 50 के ले है, 2-2 रुपया वाली राखी लेहब नदिया गाड़ा। चल नदिया गाड़ा, ट्रैक्टर चल, ट्रैक्टर आवत, हाली हाली निकल। हाँ। तोके समारी कम समरी, एक तो ही मनरसा पर स्कूल इतना ताम झाम लइ ले है। चला फटाफट पहुँचे अब नैहरे। अरे नैहरे का पहुँची हे रानी, इतना थक गई का हो? ए, अरे। एनही के संगे जात ही। अरे यहाँ आओ। हाँ। नैहरवा चलबे का रखिए बान्हे? का नैहरवा चलब, इतना बढ़िया बढ़िया मनई देखात हन, तोरे संगे के जाए? 10 रुपये के छोला खियाई देही तो उन्हीं के संगे भाग जाबई हम। वहीं बोलबम लइ जाके छोड़ देही, अवघड़ हन, चल। अवघड़? और का? वो जौन मनइया कच्चे खाए ले जाते हैं ना? हाँ, आओ। जा नदी की गाड़ू, तू कच्चा ही मांस खात है। ये सुनते हैं न रे, छोटुआ के मम्मी रे, एक काम करते ना। का? एक अनरसवा देते खाए के पानी पी ले, बहुत थक गए। ला, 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 कुल भर ला, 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 कुल तू खाए ना आवा। रह देता छिनारी के राखी बारक, ला, ला, खाए ना आवा तू। अरे, नदी की गाड़ू तीन ठन अनरसा गिन के लिया आई है, वो हम तोहरे आग लागबा, खाए ना वाला चाप का ले तू। करे खिसियात है, हम तो खाली कहत है ना देखो जिन दे। हाँ। भैया तोर त खाए एक कई, बाटे लाज चाट नाई है। लागत तोहरे कुकुरिया से। तीन पीस लिया आई है, 15 भाई है हमरे। चार ठे बा। तै खुदे कुकुर भा है, त जरूरी बाटे नदी गाड़ू तीन जने के बान्हत त तीन ही लइ जाई। भौजइया मांग ले त का होए, बेइज्जती न होइ जाए। अच्छा ला भैया ला। दा, नदी के पहुँचे गाड़ू। वाला है ससुरारी आवा। चल तई हम आवत ही नदिया गाड़े। एकरे संगे त हमार किस्मत फूट गई बाटे, बतावा ला। गिन चुन के चार ठन अनरसा लिया नदिया गाड़ा उहउ मांगता। हे भगवान, ई त नदिया गाड़ा एक्खे जुठारू देहे बाटे। ई नियर रहा अगले जन्म के कुकुरा, ई चीख चीख लेहे होए ना। जहाँ जाए तहाँ झगड़ा कइले नदिया गाड़ा। ऐसे घरे में पेंटर लाग रहन, ओसी झगड़ा कइले, फर्नीचर वाला लाग रहा, ओसी झगड़ा कइले। ई नदिया गाड़ा न सबसे झगड़ा कइले था। सब हमार भतारा ही समझत है। वैसे रहत मनइये नीके, चली गई होई तब आऊ। बान्ह ले, पहले पैसा वसूल ले, तब भाग जाबे नहीं छोड़ के। किचाहिन होइ गई तोहे लिया आवत ली। अरे राम रे राम, पहुँच गए नैहरे त पल्लू फेंक देबू, ले रहो। अब का लेहे रही? ई कौन बात हो? हाँ। नैहरे में इज्जत नाई बे? तोहर बहिन आवत हिन, मैक्सी पहिन पहिन, चड्ढा पहिन पहिन टहरत हिन, ऊपर से जेबा में हाथ नाई का और उठाई देही चड्ढा। भला भतारे के नाते त लजो। हाँ, भतारे से काव लजाई? का तोहसे ढकाबा? कुल त खोल दे है तोहरे अगवा। खोल दे, त आइहो नैहरे में। अरे बिटिया, भले पाला की मम्मी। खुश रहा बा। भले कि उ चली आओ सबेरा ही। हम गए रहे जल चढ़ावा, ये भाई जल चढ़ा के नहा के उतई है ही। हाँ, सबेर लाग मम्मी, 1 बजे वाला बाटई। तो का करी बिटिया, खेते में चली गए रहे, बेहन सेहन ऊपर जानत हौ, ढोआत रहा। हाँ। तो हमें बता कै बजे तक? पानी वानी पीऊ? पानी अबे के अबे उतई है मम्मी। दुल्हनिया, अरे पानी वानी लिया। तू तो कहत रहा कि ससुरारी हम न जाब, गाड़ी लेब, ई लेब, ऊ लेब, जरत रहा। हाँ, तो भाई मांगब ना, काहे टेंशन ले? आई गई तो तुरंते कहत है, पालागी मम्मी। और का, तोहरी नहीं है, जैसे अपने सास के बोलत हो, वैसे हम आइके बोल देई का? हाँ, बताई देई मम्मी से। बताई दे। हाँ। मम्मी रे, ए कहत रहन ना डगरी में, साइकिल से बैठा के लियान पंचरई रही, कहत हन यही दइया चलत हू, गाड़ी मांग लेहू। अरे हाँ बेटी। मम्मी, तोरो कइयो दिना क वादा रहा कि पहिले साइकिलिया लइ ले बियाहवा में, जब आटे बाटे त गड़िया देबइ करब। अब रोज हमें ताना मारत हिन कि ये तोहरे एक्के साइकिल बा, तो ई बात हम कहि दे कि चल थे ये दाखी राखी बांध लू, भैया से अपने एक्के स्कूटर चाहे एक्के दुई चक्का ही मांग लिहू। साइकिल से आहू का? और का? और वो ये बैठ जाथिन तो पंचर हो जात है, तोहरन बिटिया है। हम कहाँ साइकिल से आए मम्मी, ये साइकिल से आएन, हम तब गाड़ी करे रहे चार चक्का। अरे बिटिया, जौन औकात रहा तब पहिले के जमाना में दे दे हैं, तब इतना भरा जरा नाय रहा। जब से पतोहू गोड़ परा है, तब से ई कुल होई गवा है, जानत हूँ। अब तक होई गवा पैसा कौड़ी, पहिले बियाह अब तोहर भवा तो कुल तो धुआं ही फूटा रहा हमरे। तबे इतना दिन नाय मांगे। अरे दीदी, आई जाऊ, पालागी। खुश रह भौजी। रह जा, टेबल लेके आई तो पनिया ले आई। हाँ, हाँ, ठीक बाटे। जानू माता, ई बिना तो इतना दिन बोले बाले नाय कि भरा जरा नाय रहा। जब भरा जरा बा तबहु नाय पावत है, रूरा मारे बाटे त का बताई। अब चलो छोटके बेटवा के बियाह करब तब वहीं भात खाई दे देब तोहई। अब 2 साल और संतोष करे रहा। अब वही एक के अंतिम बचा बाटे, धीरे धीरे कुल बिटिया बेटवा टरकाइन नाय हऊ। अरे अब वही वाले मुआदा धरे हऊ, देख लेते हऊ। जल्दी के करबे, ओका लड़किए ना मिलत है। देखत है मम्मी कितना ताना मारत है ना, देवरान जेठान हो जात है। अब पता से बोलत हन, उनके बियाह में नाई दे रहे तो सुनही था, ये सुन ल, का करे के बा? चल पानी वानी पिए, हम आवत ही। हाँ, बैठ भौजी। हाँ। कुल छोड़ लिया, तब से बिस्कुट मुँह में भर लिया तू। अब नदी के डोलावा, डोलावा, एस भर लिए तहन राछत बहान है। दामे के, तो आज तो घर आओ। बिस्कुट ना खा जाए, ज्यादा सुगर बाटे। अच्छा। अब जिन लिया बा। ये हमरे में क्रीम लाग बा। दरिद्रवन की नहीं है, का खाता है नदी गाड़ू? राछत बहला लाई हो भल्ला। दे। हाँ, ले ले करे हन, बड़ा आन है। पनिया पीला बिस्कुटवा। हाँ, मार दे, हमार, हाँ, मार दे। का हम एक दीदी, ले। का लड़किया भाई हाउ है? सब देखत नाई है, कुकुर बहन, बिस्कुटो पाए है दलिद्र बहन नदी गाड़ू। आवत के तौने अनार, अनार। और बा? नाही, एक ही पैकेट रहा, जानत हो कितने खाऊ? होए 5 रुपया का। 5 रुपया का? ऐसा बिस्कुट 5 रुपया के मिलता दीदी? कवन है? डार्क फैंटेसी का? पता नहीं, हम ना जान जहाँ कहाँ हम पढ़े हैं, या अम्मा लिया रहन बम्बई से। जौने मनई से पूछत है। ए। तहार बियाह करे संगे होए चाहत रहा। तब? हाँ, पढ़ी लिखी नगद पाई गए है ना। तबे नौकरी क्या था दीदी? हम का कहत हई, यहीं रतिये भर रहबे, जल्दी से बांध चलबे। नौकरी तो करबे करती है, कराई नहीं आई देते। कहत है रानी तू बैठा, एक से एक नौकरी आवत रहा हमें बिना जानू। हाँ। मोदी तो अपने संसद भवन में बैठे आवत रहन। तब का प्रधानी कोटा में सफाई कर्मी में भई रहीन, नाली में कहे हिल के तनी पहले कचरा निकाल के रिहर्सल करावे, तो हम कहे भैया रहत कैंसिल कर दे। हाँ नदी गाड़ू, तू खाली बेइज्जती करा हमारा। अबे भैया जल्दी मनरेगा वाला ड्यूटी आ रहा, खाली फरसा से माटी बांधे के रहा, डांड नाय करे दे हम। चुप रहना तो हुरकुच देबै अब। हाँ ए भौजी, जो भैया से कह दे तैयार होए, रखिए बनवाई ले। हाँ, अबे तो पसरा है, हैं? हाँ, तो उठावा ना, वो तो ऐसे कैसे ही रह गयो बा। तब का ना, आज रक्षाबंधन हवे, नहाए धोए के अच्छे से पूजा पाठ करे चाहे ने। हाँ, सही बात है। तोहार आदत पाए हैं ने, जैसे नैहरे में रहू, 8 बजे उठत रहू। दुनिया के भाई जाए जाए बान्हत है, ने कूदत ही, ना आइक बान्हत ही। हाँ, तोहरी की नहीं है। तब? पहुँच जाई बहनिया उरे, जेकरे घर झोय आए बान्हे ले की बाटे कि ना आए। तोहरी की नैया ना साड़ी ले ले, मिठाई ले ले, सोचत हन वही जाब 4 किलो मिठाई यहीं से ले जाब, उहे तोहरे मिठाई खिया के तोहे बांध देही, नदी गड़ खुश हो जाई। अरे तोहरी ना हमरे बहिनी के जीभ ने टेढ़ हाथे के नाई बाटे कि पहुँच चली चली भैया के बांध के 100 रुपये विदाई ले ले। हमार दीदी अपने घरे रहत है, जेके आवे कोई आए, नहीं जी नहीं आए। तबे ललचही दीदी तोहर अपने बिटियो से बनवाई देथिन। का रे कहीं बिट्टी? ला, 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 मामा, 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 बांध दे। अरे मामा, बिट्टी, मामा ते जिन तो कर, कपर कपर करत रहत है, जहाँ रहत है तहाँ। का ओकरे मोहनम भर देता है। कब्बे क्या तो झपटत हइन, छोड़त हइन। आई हइन अपने नैहरे, अपने घरे, ये बाटिन कि हमहू पनिया ना पिए देत हइन। एके निकल। अब इहे ससुर के कुल बाबा कहाँ खाने। निकले? खा। ललचाई थबई केहन, उ तो बहाना रहा, एके कोई बहाने खियाई देई। हाँ, सीधा कहा तो चॉकलेट वाला बिस्कुट नाई जमतई। खर्रा खर्रा लिया एक बैठाई दिन, तौने छेना लेत रहिन। चल तू हाथ गोड़ धो, तू खातू पीतू, आऊ हो डगरे भर भुखाई गई होबो। इन्हें पहले ले जा खिया मम्मी। हाँ, चल खा मेहमान तू। जा। का बनाबे? अरे जौन बना होए, बथुआ के साग खाबा का? जिंदगी भर वही तो खाए हैं। पहले हमें बताओ बना का बा? मशरूम के भाजी बना बा, पनीर के, पूड़ी बना बा। निकाल मम्मी, खा ली तब बानी। अरे सुने रहे बिटिया तू आवत हऊ ना, पकौड़ी सकौड़ी कुल बनवा के धाई दिए रहे। चलो तू हाथ गोड़ धोवा, दुल्हनिया बा मांग के खाता ना। हाँ, हम चलते जा अपने सरहज से मांग ले, खा ले। लेकिन सुने है कि राखी बांध के तब खाई जात है। हाँ, तो पहले राखी बांध ला। नदिया गाड़ के बोलाओ जल्दी, काहे पसरा बाटे है। आ राखी न होत निबाहुरुक झोटवई नोच के मारी त। अरे दुल्हनिया, बेटौना के जगा। ए भैयावा, छोटका बच्ची। ओका कह दे टी शर्ट उशर्ट पहन के तैयार होई आवे। हाँ। बांध लिहू तबई खाऊ, बिना बांधे ना खाई जा। जो मम्मी जो तई हम आवत ही ना। राखी परसिया ले जाई? हाँ, ले जो। वैसे कहाँ कुछ बा में। हे भगवान, अब हमार अनरसा और राखी बेइज्जती होत, हमें अलगै फील होत, कैसे निक्यारी? इहो पटकत पुटकत फूट गयो, अब कइयो टुकड़ा होइ गयो बा। और 2 रुपये के राखी लिया नदिया गाड़ा। चला अब जना एकई बहिनिये नाई आई बाटई, अब अनरसा निकालब त भौजी, ए भौजी, आई प्लेट ओलेट लिया और राखी बान्हब, दिया उआ डाल के लई आए। मिठाई उठाई रहै दे, हम लई आई है। भौजी से कह देत ही जल्दी से प्लेट सजाए के लेके आए। भौजी लेके आओ। ला नंदो ला। एकई दीदी नाई आई क्या भाई? नाही, अबे नाही आई है, सझवा ला आई जइही। निकाला, निकाला, काजू कतरी ले आई हो, बुना छेना। हमरे आदमी भी तो हम जानी था, बहुत मानत हो तू हमरे आदमी के। हाँ, छोटके भाई के तो अपने बहुत ही मानी था। मन कहत ह आपन करेजवा काट के दई देई, लेकिन अब का बताई, अब कहाँ हमार बस चलत ह। अब त तोहार नंदोई। बाप रे, ई का लइके आई हऊ नंदो तू? इहे जवन देखाता। अनरसा लइके आहिन बतावल। पाथर लियाई हऊ का? हमरे आदमी त दतवई झर जाए कुल। अरे भौजी, दू ठे चूटी रहा, उहे झारे लागे। जानत है, मीठा उठा में चूटी परि जात है ना। हाँ, त 20 रुपया के त होए ने। जवन होए, कहत रहे 100 रुपये किलो रहा, त 25 रुपये पाव हवा। हाँ, त 50 रुपया मिले। नहीं? हमार भैया दिलदार है। हाँ, भैया देही का जाना, हम न देबै। देखत है, इतना निक के राखी लियाई है। अरे, ई वाला, ई वाला त काल हमार बिट्टी लाई आई है 5-5 रुपया के। 2 रुपया में पाएन है। कहत रहन है, "दई दे, दई दे, दई दे," मार कइले हन, हमार सैया ओसे झगड़ा कइले हन। 5 रुपये कहत त रहा, लेकिन ओसे झगड़ा कइके 2 रुपया में लइले हन। तू जा भैया के बोलावा। हाँ, बोलावत है, नहु देख के बेहोश हो जइहीं। इनकर बहिन लियाइब राखी। प्यार रहे चाहे, हम तो सोचे 5 रुपये गोल्डी रक्षा लइ लेई, पूरा घरो भरो के निपटाई देई। छिनार फाट जाए का, ई कैसे खुले? जैसे लगा जीवन में कबहूँ राखी नाई बान्हे हई। एक जिंदगी में अपने राखी नाई छोड़ाई पावत हई। और का करब? हाँ, अब हाँ अपने सैया के पैंट खोले के होता है, भाग कस खोल देती, तब ना छिनारी के टाइम लगता है। ई देखा निकला जाता आटा, आवत भैया को हिस खिलाऊ। खुश रहो बच्ची। और दुल्हनिया तो गहबरे कमाई धरे है, देखत है इंस्टा फेसबुक पे आजकल छाए है, खूब लवंडिये घुमावत है। एक गोड़ यहीं, एक बनारस, एक लखनऊ न, हंसत हन छिनराहू। अपने बहिनी बिदे जल से लग जाए, ओड़ा पाव खियावत है मेहरिन के। भले अपना गाँड़ झुराई जाए, एक्कौ न खा न। हाँ, बोली ना निकरता। आ कैसे सिगरेट पी पी कुल ओठवा करिए कहीं आए हैं रे? बान्हबो के कानून करबू? आजई भर चुप ही नहीं, तमाम मरबई के रित तो हई। देखी तो तोर स्टेटस लगावत है, लड़की घुमावत है तई। सोने का होई का? हाँ, सोने का, हाँ, सोना ही समझ ला। तोहार बहिन सोना की नहीं है, बाटई खुदई, ई तोहार जीजा लियाई रहन। आ, तब सोने के ना है, तब नकलिए होए। जन बई करत होन का। प्लास्टिक होए। अरे बच्ची का बताई, 5 रुपये के देत रहा, तोर जीजा झगड़ा कइले हन, कहत हन है, "जात हई हम सुई डोरा लेके, गोहिया लेके गोहि लेबई।" जानबई करत है उनकर कंजूसी। फिलहाल छोड़ा, राखी बान्ही अपने भाई के हम फट से। उनकर बस चले त पहिनाए के फिर निकाल दूसरे के पहिनाए दे। हाँ, उ तो बटवई किया। हे बच्ची, देखत है तोका बिना देसी घी लियाए है। अब बड़के भैया के ना कंजूस हन, पैसा ना देतेन, उनका कड़ुक तेले में बान्हब। हाँ, हे भैया, तोका बिना देख मालपुआ लियाई है। जैसे पूड़ी। पूड़ी नाई नदी गाड़ू, आलू भरी कचौड़ी तू ते कहबा। अनरसा नाई खाए है कब, हाँ? का जाना, हमरे सबके जमाना में इहे चलता रहा। असली मिठाई इहे या, एका खाबा न उगर होए, न सुगर होए, कौनो बीमारी न होए। पक्का जीजा के भेजे रहो तू मिठाई के दुकानी पे। कुल जान जात है, ई जानत ना एकर बहिन केतनी खर्चीली बा। गई होई त काजू कतरी, रसमलाई और उ काजू बाइट, ई उ लइके आए। जीजा ही गया रहन तहार। 10 रुपये में लागत कुल आइ गया बा। इतना सस्ता नाई ने, 10 रुपये में कुल आइ जाए। 10 रुपये के एक पीस आई होए। भौजी नाई आई नी एगो लइके धोती ओती लइके खड़ी रहे तब मुड़वा पे उ नौछिया नाई रखा। चला। हम रखब। चला जाए दे, ये पन्नी दे दी क्या, जाए दे। अच्छा, एक दाईं अबे उतार देता ही, एक दाईं ये रखी बांधे के बाद ना, तब इन्हें पैसवा मिलेगा हबराई। हाँ भौजी, आई जो, आई जो, बैठ जो। धई दे तब से थरियवा छूछ नाई रखी जाता ही। अरे, अरे, रुका, रुका, रुका। हमरे आदमी का वहाँ आड़स जाए ना, टाइम पानी लेहे आई, ऐसे लेके बैठी है उ है। काट। और रहत है। कहो जीजा, सीमेंटे के बनवाए हन का? काट। आए तो कटे तब न। ई काट, ई कटे, ई कट जाए। काट, काट रे, करते काहे है? रे छिनार के, कभी ना तो भैंसी के दांत चाहे। पता नहीं कहाँ से मंगाए हैं। ला अपन खा। अरे खाए लेता ना। भौजी, तै काट के देख, नाई कटता। नाही, हमरे दांत ऐसे नाई बा है। तोरी के नहीं के करे दांत बा। भौजी, काट, काट भौजी। ढेर टाइट बा का? तब का ना, बहुत निकल जाई है, उ का मीठा। ए भैया, थोर के खाई ले रे, लजिए बचाए ले। ले। थोर के खाई ले भैया। अरे, हमसे ना चबाए। ई वाला अच्छा, यार से काट नरम दे बा। दो जीजा से, जीजा चबाई हुई भाई। राज के लाई ले, राज के लाई ले भैया। ए दीदी, जाई दे, उनका संती तू काट ले। कटत त बा, नरम त बा। हाँ, काटे। हाँ, काका को। चबाब। खाई ना मन। छिनारे जैसे लागत अटई है गिट्टी पाथर बाबा, नदी गेड़ू बताऊ ना। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना, भैया मेरे 1000 का नोट तुम थमाना। लेहे है? काव ले है? ले, निकाल दे के दे। में 20 रुपया ना। हाँ, तब का ना, 20 टका है, पाँच ठे दे दे। ला। ए सैया, 20 रुपया देता है ने। अरे, ये पाऊ है। ऐसी नगद छुट्टा उट्टा ना होए, हम जानी था आजकल सब ऑनलाइन ले रहे हैं, स्कैनर मार रहे हैं। बड़ा निक राखी रहा और पथारेस मिठाई। 55 रुपया के राखी है। नदी के गाड़ू, ई लिया या पाथारेस, एकर काटा। दा। देखा कटाता? काटा? कट गा? हाँ, कट गा। जब मंजनई न करत जाबा, भाई बहन मिल मिल तो काव कटबा? हाँ, कटबा। 2 रुपये के राखी लिया रे, झगड़ा कइ लिया। अले हमरे ऑनलाइन मरवा के स्कैनर। तेलवा पी के उ खाई ली का, सर सर चला जाए कुल। नहीं भैया, मार दे अब पर 500। चला मोबाइल ये लेके आवत है। हाँ। हाँ, फट से मरवाओ, हम तनी अपने फोन में चेक कर ले। ठीक बा दीदी, चल थे खाना वाना निकालब, होई गवा तोहर डरा। इही लागे धोती सोती पैसा फैसा तो हम दे खलिया जाबू की। अरे तब का? पेटी में बा है। लगे हाथ चली घरे, हम जानत रहे 20 रुपया ज्यादा पैबू ना तू, सरबस खर्चा करवाई देबू। तबो कहे एक पौआ ले, हम कहे सात आठ नरसा चढ़े, पता न कैसे टेनी मार दे, चारे चढ़ा। चुप रहता नतिगाड़ू, टेनी मार दे, टेनी मार दे। अब हम मारब तो तोहार अँखिए टेनी मार दे। अब बताई तो हम 20 रुपये के राखी ले रहे। ए भौजी, तू जा खाना निकाल, दुई कौर खाई ले। हाँ, निकाल देते हैं भाई, जाबो करबू ने। हाँ, तब रहब आज, अब आ जाई, थोड़ा जाबे, देखा तो संझा होता। अच्छा, ठीक। अब अनियार होइ जाए जात जात। जात जात अनियार ना होइ जाए, धान निरावा चल के जल्दी से, यूरिया छीटे के बाटे। नतिगाड़ू नहीं तो का लइके आई है रे, ले हुर, ले हुर, हुर। नतिगाड़ू नहीं ते, 20 रुपये के चैली, ऐसा जैसे चैले चबात रहा हमार भाई, काटत रहा, कटत नहीं तोरे रहा। ये लोझा पाए पानी पिए बिना का? हाँ। खोआ पाइए। खर्राह के बिस्कुट करिए के रहा, पता न नाली में गिरे रहा, ओके भूंजे रही तावा पे। करिए के बिस्कुट रहा, ओरियो रहा, कबहूँ आँखी देखे है, जिंदगी भर पार्ले जी खात खात तार जीवन बीत गया। पार्ले जी मनई खाते हैं, ओरियो बिस्कुट कुकुर खाते हैं। हाँ, नतिगाड़ू, तोहरे घरे भरे उहे चना चबात हैं चाय के संगे, इतना चाय पी, चाय पी पी भूख मार लेही। तब? जने नाश्ता पानी न बनवे के पड़े। कुरकुरे वाला बिस्कुट तो ना खात हैं ना? हाँ। करिएवा। ई चैला चबाए हमार भाई। उ तो हम कहा गोर गोर लिया है। यहाँ दइये तोहरे संगे आई, ये देखा हर दइये आवत रहे, काजू कतरी एक पाव, छेना 1 किलो, रसमलाई डब्बा में भरवाई लेत रहे। एक चीज और फायदा हो सकत है, थोड़ केतना चाशनी तैयार करावा, उही में के बोर द, नरम हो जाए, मिठाई बहुत बढ़िया हो जाए। हाँ, लई चल तही घरे अब एक पैक कइके। अब तोहर बहिन लोग अइहीं, तोहे बान्हे बिदा, इहे सीढ़म बोर कोन्हे खियाउब। हमार बहिन लोगे ना अइहीं। हाँ। हम जाब गुलाब जामुन लइके। अच्छा, लतवा से मारब त भतवा खाई लेबा, ला, ला। खाए बिना बौरान रहल, चलत रह डगरी भर। ई बिना थमाई है, आज बूढ़ा बिदाऊ देही। और लगे हाथ गजब गड़िया वाली बतियौ कहि दे। हाँ, इतना विवाद कराई दिए, मशरूम बनब, हमके झटक लई, वहाँ नहीं ते उहो न मिले, भगाई दे जाई। चल, चल, खाई जाए। हाँ, चल, खाई जो। देखा, तोरे पैसवा आई। कहाँ से पैसवा आए? जब मरही तब ना स्कैनरवा थे या धरा बाबा। तो तोहे जिदिया, जिदिया ले ले चाहे ना। के दे? जा सरवा के अपने का मारा। हाँ, घंटा हम कह, भाई तोहारन राखी तोहे बानन, हम जाब सारे से मांगे, अब भाई जात खमही के लटक जाए। दा तोह टीकी उकी देई। मन तो कहत अरे तो भाई बनैबू का मैं? मन तो कहत रखी बांध दे तोहसे, अब का बताई, माँ भाई बेचारा पानी नाई पियस, रुका जाता ही पानी पिया है कि कुछ मरवाई देबी पे। मरवाई दीहू तबे घरे लिया चला, नहीं समझे रहू।